अरे भैया। क्यों गिर गए यार? का करी यार? अरे भैया, लागत नाहीं कतौ यार, माटी वाटी लग गया, माटी लग गया, लागत नाहीं कतौ। लाग हो सारे, तब बढ़िया रहन ही। बोलावा यार, केउ वहाँ नहीं। केहू है हो? लेबराना करे जात ही? हाँ। भैया यार, हमका बताएं सर, हमार बेटवा सरकारी नौकरी करा था। झूठा है, जनबे करता। हाँ, आजकल के माने एक ऊपर भरोसा नहीं। अरे भाई, तोरे अरे तू के, तै कौन हटे? अरे भाई, ये तोरे नाम झुमैया है। साले घर लूटे आया, झुमैया है, कुछ भी हो, तू सारे नहीं भैया, का कहते, तोहार नाम झुमैया है? हाँ, नमो तो हमरे है। भैया यार, तोहरे ससुराल से खिचड़ी लेके आए हैं। हमारे ससुराल से कहाँ? हमारे शादी भई ना, हमारे ससुराल से कहाँ? अच्छा। अरे तो भैया की। अरे हाँ यार, हमारे भैया। तो और बतावा यार, हाल चाल कैसे है? ठीक है भैया। हाँ, तो पानी वानी पीबे कि ना पीबे? पियब यार भैया, बहुत तेज पियास लगी है। यार, हम तो सोच रहे यार, पनियो न पीबे यार, पनिया के बचत हो गया। का भैया, ना देख विचार में है? अरे यार, पियाओ तोका पनिया पियाओ, ऐसी बात ना है। बैठा, पानी लेके, पहले खटिया लेके आई, बैठ तो जा। हाँ भैया, लाओ। कहाँ तू टहरता हो? अब ऐसा आवत है ना, कुकुर उकुर जियाए ही, बताओ तो काट ओट ले। गाँव बहुत कटहा कुकुर है। अरे वो किनारे बाया, उसे तो उसी ना मतलब है यार। हाँ। यही रहा बस। ना दौड़ाए उड़ाए यार, आवत हाँ, जा भैया, हमार गोड़ पिराता, गिर गए तो पानी वानी लेता आवा। ए, गिर गयो का? हमरे वजह से गिर गयो का? जब गाड़ी, उ साइकिल उड़ावत आवत हा, का होए? अरे यार भैया, बड़ा बेवकूफ आदमी यहाँ। केथक बेवकूफ है यहाँ? अच्छा भैया, जा साइकिल वाइकिल लाओ, जा, उ घाट के जल्दी बैठे हम। हाँ, ऐसे सीधे से बोला ना, मरबो करब दुआरे मेरे आए, हाँ, ठीक? अरे भैया, मारो को कहते का? नहीं, मारित नहीं का, आवत ही हम। जा भैया, बैठा, बैठा भैया, यार, मारब ना, मजाक करते हैं यार। बैठे। बैठा, आवत ही खटिया लेके बैठा। भैया, भुइयां में बैठे हम सब अभी तक। बैठ जा भुइयां में यार, का हुआ? देखा था पक्का एकदम बनवाए है, बैठ जा कौन। ला भैया। बैठ जा, आवत ही। बहुत खड़ूस आदमी है यार ई। सही बोले। हमका पहले पता हो तो हम अउबे नहीं करी। बैठा, हम पानी वानी पिए खातिर। अच्छा भैया, ई बताओ, ई ओजन तो ना आया है? नहीं यार, 100-200 ग्राम है वजन, थोड़को हुआ है। हमारे हियाँ जानता है भैया, आहा जौन खटिया ना, 1 कुंटल का है। कौन 1 कुंटल खटिया आवे लाग रे? भैया आवा था। वो तो फिर तोरे घर में मतलब दो चार जने जातो ही है। काहे रे? अरे यार, मतलब खटिवा निकारे यार। हाँ भैया, खटिवा वजन यहाँ निकाला इतनी वजन यार निकारे जात हुई तो यार मारत है फालतू में। आवत है, ठीक? ठीक। खटिवा लैला, बैठा उठा के। ठीक है भैया, ठीक है। आवत है। ठीक है। जाना होगा जो उधर आओ बैठा। का करा जाए यार, ये पानी लावे गा है, मजाक करता हुआ। अरे, पागल है यार, देखा ता, जैसे धाम आए हुए, का खटिवा का भा भैया, ई बतावा। खटिया उठा का मुड़वा बैठी बाटू, तोका कहे खटिया बिछाए ला, तो बिछाए के बैठबे कि ये खटिया मुड़े पे देख बैठा? अरे भैया। क्या यार, तू पगला है यहाँ एकदम से, रुका रहा, बिछा बैठा। ये तू बताया। बैठा। ले बैठा। बैठा, बैठा, बैठा। बैठा हो भैया। बैठा आराम से। ले। तो कहा तई पानी तो लेके आए ही यार, ले। पानी पिया, पिया। तोरे हियाँ भैया सूख उख गा है का नल उल? पागल ओगल है का यार, नल उल नहीं सूखा है, हाँ। ए भैया, पनियो ना लाए, तई लाया है। अरे यार, का हुआ है यार, ना 10-15 दिन के रखे रहे पनिया, उहे ल्या के तोका दे देत ही, का करी, लाइट है नहीं, और वही लाइट होत, वही टुल्लू चला के तोरे मुँह में भर दे पानी, पाइप पी लेता आराम से। अरे यार भैया, जो ना उहे पी ली। अच्छा भैया, पनिया सुखे थी? अरे यार, गुड़ रहन यार, अब का करी यार, अब है एक जने रिश्तेदार आए रहन 2 मिनट पहिले। हाँ। तो हाँ, हिस्सा वो खा गए ना, अब कहे का दोबारा ले आई। ठीक है। हमरे अच्छा। के जे आवत हिन गुड़ सुड़ ना दे, सीधा पानी दे, पिए को पिए ना जाए निकले। अच्छा भैया, पनिया पी ली? अरे यार, देखा बिना पनिया ना दे, पी ले। ला यार, तई कहा तू ही पी ले, आधा आधा हम पी लेबै। पी ले यार, पी ले। पी ले यार, का करबे ना, यह का करबे। तई पानी दे हैं, देखत है, एमा ई गर्दा उर्दा गया है यार भैया। अरे यार, बताओ बे। जा, जा, तोरे पिए के मन ही नहीं बा। यहाँ हुआँ पिए के मन ना, बतावत है कि गर्दा है। गर्दा ना आवे भाई भैया। पागल हो गया है का यार? अब जब तक ना बोलते तब भाई, हाँ। अरे भाई, बैठ जा, बैठ जा, गरमा जिन, ना मारबो करबे हमको, बैठ जा। हाँ। जान दे, बहुत बड़ा मनई है, तब देखत नहीं है, साइकिल लेके आया है। कहाँ साइकिल लेके आए, तू हमार बेइज्जती करबे कुल। बेइज्जती कहाँ करत ही, तोहार इज्जत यार बढ़ावत ही यार। आजकल बड़वार मनई ऐसन कुछ औकात रहत ना, ऐसन छोटी मोटी साइकिले लेके आवत ही। छोटी मोटी बताओ ता, तोरे कौन हवाई जहाज है? अरे यार, हवाई जहाज ना बा हमरे पास। हाँ। हमरे पास एक ही साइकिल की रिम यहाँ, जानत है कि नहीं? हाँ। और हवाई जहाज से कम ना आया है यार। हाँ, कै स्पीड में भागा तू? अरे स्पीड छोड़ा, ई कहत ही, खनवा घर से खाए है कि खाए के आया है कि यहाँ एक बात खा गया? हम मतलब, खावे न करब भैया। रुक जा, 1 मिनट, गलती होइ गई। काहे ना खाबे यार, पहले बात सुना। हाँ। हम ई कहत ही कि खनवा घर से खाए के आया कि घर जाए के बाद खा गया? भैया, हम घर जाए के बाद ही खाब। का करे पूछते हैं भैया? अरे, हम कहे यार, पूछ ली, मान लिया, नाहीं कहते उनकरे ससुरारी के रहे, सारे खनवो नाहीं पूछे। पूछ लीन, हमें वैसो खनवा रहबो ना, तोका सही बताई तो। एक बार पूछ लीन, अब तुहू मना कइ देहा, कौनो मन पूछे हाँ तो भाई। दोषी हम खनवा। अच्छा भैया, खिचड़ी आज देखा ना, साइकिल वाइकिल गिर जाए। अरे यार, साइकिल कैसे गिर जाए यार? कुत्ता उत्ता यहाँ उठा लेंगे। हाँ यार, बिल्कुल सही कहा था। रुक जा यार, रुक जा, रुक जा, रुक जा, किनारे खड़ी कर दी सफाई। हाँ भैया, किनारे खड़ी कर दे। देखा भैया, बहुत ओजन है, गिरे ना। अरे यार, यार, तेरी। वाह यार भैया, अब उठाई हम। तो यार भैया, आपकी ढोड़ी उड़ी ढेर भेजाए हैं का? बहुत है आपकी। अगली दइये तो यार 7-8 किलो लेके आए रहा ढोड़ी तिलवा। अबकी तो यार बहुत भरा है यार, सुंदर। खोली देखी बताई। सही बगल हा। बैठ जा, तू सब बैठ जा। भैया बैठा। कस बे, का लेके आया है, मतलब भूसा नहीं करता है। भैया कहीं बार बार तोका खिचड़ी धूड़ी उड़ी देत रहे, अब के इनका भूसा देबे। भूसा देबे, भूसवा हम का करब? गाय खवाउबे। गाय हमरे 50 ठी यहाँ है। इतना नाव करे बिना इतना इतना दे रहा सबका। काई नाश्ता करा, थोड़को देखा, तुन्नो जने को वह जमाओ, मूड मा खराब कर दे। अब देखा, तोरे हियाँ आए इतना न सेटअप तो कहाँ, ई मारे लागा। बैठ जा भैया, बैठ जा, बैठ जा। मारे दिन दोबारा, छोया ना। नहीं मारब यार, तोहरे हियाँ आओ तो। अब भाई तोका यही पीट पाट के निकल गया। हमार मूड जिन खराब करे, एक तो सारे तू हमार मूड जिन खराब करा। हमारे ससुरारी वाले सही भूसवा देहेन यार। ना, हम बेच के ओका दारू पी गई। काहे तू दारू पी गऊ, एका बताओ पहले। हम ना पी सकित? नहीं यार, पी सकत है यार, हमरे यार खिचड़िया काहे बेच के पी गया? हम तोका चूतिया लागत है। अच्छा सुन, पिए ही हम, पिए ही। अरे यार, तू बियर पिए बाटे यार। बियर पिए ना, ये बियर जानत हा? हाँ। बियर ना पिए। तब? ड्रीम इलेवन पी के आवत ही। सारे तबर पूरा बेच गया, कहा था कि ई कौन ड्रीम इलेवन दारू आवत बे? ई तो मैच आटे, नाम सुने। मैच नाही, उ फार्चूनर के डुप्लीकेट आटे। उ जैसे फार्चूनर गाड़ी होत हा। फार्चूनर ना कहते, फॉर्चूनर कहते। अरे भैया, होइ गया, जौन देखा गाड़िया होत हा, हाँ। ओकर डुप्लीकेट देखा, एक इनोवा निकली है। ना, पहले सुना। निकरी हो, तू देख देखा, यहाँ। पहले जौन दरुइया होत, ओकर नया नया ब्रांड आवत है। सकलिए से तू बहुत समझदार लागत है ना, तो देखे होगा तू, हम जानते हैं। हाँ। फॉर्चूनर इतनी बड़ी शीशी रही ही, पहले सुना, इतनी बड़ी शीशी रही, आधी हम मारे, आधी ये, ओकरे बाद एक पकौड़ा लाई ले, सबको खाई गई। कबे तो तोरे कई लड़कियां हैं? अबे, बस सदिये रहा था तू। अबे, एक लड़कियां होए। अच्छा, शादी ना होत का, लड़कियां ना हो सकत का यार? अजीब आदमी है यार, शादी होत लड़के होए। का लड़के होए? अरे यार, हाँ, हाँ यार, मतलब तोहरे यार, चला ठीक है, शादी ना है बाबा, हाँ? नहीं। नहीं। चला ठीक है। बैठा यार। तोहरे बेटौनन के सदिये भाई कि नहीं? बड़ी तो चूतिया आदमी है यार। भैया का एमन चूतिया मनई का है ते बे, हमार सदिये ना भटका बे। अरे यार भैया, यार छोटू यार, हड़कावा जिन यार। इनका छोटू जिन समझा। हाँ। यहीं देखा, यहीं बंदूक खोसे यहाँ। कहाँ? छोया जिन ना, ठोक देंगे। छुबे, अरे, अरे, मारे लागा भी। मारा जिन यार, तू यार बैठ जा, अच्छा बैठ जा, बंदूक छुबे, दिखाई तो बंदूक। अच्छा, ये बतावा यार, तू सही सही बताया। हाँ। खिचड़िया यार, कहीं यार दारू पी गया बेच के? नाही यार, इहे दीने रहेन। अरे यार, देखा हम का अच्छा, रुक जा, यार। मोबाइल है तोरे लगे ना? हाँ। मोबाइल है ना? हाँ। अपने सारे लगे फोन के पूछा, का का भेजे रहन। रहा सारे, नाही यार, मोबाइलिया ना लेन है यार, रुका, लेके आवत है, सारे खड़काई, ठीक है। कहाँ गा मोबाइलिया? हुआ सार हमारे भाई हो गए। आवा, बैठा जाए। लेके आवत है। लेके आवे दे इनका। का करी यार, लाइक मोबाइल लावे गए हैं कि मोबाइल की फैक्ट्री खोलत हैं। बैठा रहा यार, जब भे ना आइए तब भे देखा जाए। का करा जाए, कोनो पता ही नहीं लागत ये है। का करी, ऐसे बैठा रही। हाँ, सही बात है ना? लेके मोबाइल। हाँ भैया। लॉक खोल देता हूँ। सारे मोबाइल तोहार लॉक हम खोली? अरे यार भैया यार, का तोरे हाथ गोड़ ना बा, खोल ना सकते? सारे लॉक तू अपने मन से जाए हमरे, हमको पता है। हमार मोबाइल ना बा, हमरे भैया के मोबाइल है, तई लकवा खोल दे। ला भाई, अच्छा चेक कर ली। देख ला। हाँ यार, जुतवा बड़ा अच्छा लागत है। ए भैया, जुतवा हमार, जूता जिन छोया, 28 लाख का जूता अटै। भैया, 28 लाख का जूता यार। अउ का, देखा पहले। रुक जा, हम तो पहिरे ना आए ही यार। एहमा पहले देखा, मोजा अलग से लगा है। रुका। अरे यार, तो यार एकदम बढ़िया जूता बा यार। हाँ। चला, हमरो को उधार देवा दे है यार। सारे उधार देंगे क्यों 28 लाख का जूता? चला ठीक है, ज्यादा हमरे बस का ना है, एक लकवा खोल दे, लगा ली। बस। रुका भाई, ये जूतो पहले पहन ली। पहले हड़काई। तो, अरे हमका तो एक ही लगा, तो मोबाइलिया महंगा, हमारा जुतवा है 28 लाख के, ई कहाँ लगा 2-4 हजार? ये यार खोल दे, हम जान दे तू बड़वार मनई आटे, का कर गया। हाँ। तो लकवा खोल दे, जुतवा बाद में। ए, लकवा खोल दे यार भैया तो। हमार यार मोबाइल ये ना, हम रुका, अच्छा चेक कर ली। का रात कई देबू खोले में का, इतना देर तक करत बाटू। अरे हमका पता ना आया यार। हम चेक करी। ना खुलता है यार, का करी? X बनाए रहन, ट्रिपल D की ऐसे कुछ नाम बनाए रहन यार, रुका हम चेक करी। जा अपने भैया से पूछ के आवा यार। खोल गई, खोल गई यार। रुका, घंटी जात के है। हेलो, हाँ बे, ते का भेजे रहे, पहले का बताओ। का 4 किलो ढूंढी? ये तो सारे कहत हैं कि भूसा भेजे रहा। अरे यार, हम जानते हैं यार, का तिलवो भेजे रहा? अरे यार, तू भैया इन्हन से का करे भेजा यार? अच्छा, मतलब गाड़ी ना रही। इन्हन तो कहत हैं गाड़ी उड़ी रही। भाई, मारबो कहीं पकड़ के बेच के दारू पी जाए। रुका रात इनका सबका भाई हम बतावत ही। और सब बढ़िया है? दारू पी जाई भाई, मरबो करी। अरे यार, बढ़िया ये अकेला है, तो बोलैया में फटाफट, फटाफट मार के निकल चला। तबे तो आ नहीं पाया, इतना बड़का नेता हो गया, आवे के चाही तोहका। हाँ, चला ठीक है, लेकिन अगली दाएं अगर ना आया खिचड़ी लेके, गिराए तोहका मारा बेटा, जान ले। का भैया, का कहे का? अरे यार, मतलब यार, समझा करा यार, मुँह से निकल गया था। चला ठीक है, रखा तो इन्हें सालन पहले 2-4 लाख जमाई दिन का बताई। का कहा? नाही यार, बांध के न मारब यार। का भैया, का कहा, तहाँ भेजे हैं? चुप बे, पहले बात करते ही ना। अरे भैया, ठीक। 1 मिनट रुक जा, देखिए ना, पहले मारी 2-4 लात सारी तक। नाही, इनका बिना मारे ना छोड़ा, भले तोरे गाँव के आते। ए भैया, फोनवा काट दे तो, काटे नहीं होते हैं। कट गया, ले भैया। कट गया? हाँ। हाँ यार, कट गया। रुका, मोबाइल लेके आओ। ना, अच्छा, बात कर पहले तो से। कहा तही? हाँ भैया। का करे, आप सही सही बतावा। अब ना का भैया? पूरा कैसे तो कुछ पता ही ना है, का भैया करती हैं। का कहेन तो सार, पहले का बतावा। अब आहे जान ला, वो बताएन कि पूरा राशन बेच गया, जौन कुछ दे रहे ने, 10 किलो धान दे रहे ने, हाँ। 25 किलो गेहूं दे रहे ने, हाँ। अब डबल बोरी दे रहे ने, हिक मारा एका भेजे रहे ने, पीछे पकड़े रहे, गिरे ना। हाँ। का तोका देखे भी नहीं का सथवा भेजन का? रे यार, होइ गया, हमका नाही पता रहन। अरे, तहु झूठ बोलत रहे। अरे अब मारे जिन तोका बता देत ही। चल, चल, निकल, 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 निकल। भगाओ बे। भाई, ही मार पीट के निकल गया। चल, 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 चल। ए, चल भाई, एक दुआरे सारे राहिन लाइन आया, हटा सारे के, नी सारे का।